काली भेज देतु ना, हो काली भेज देतु ना, हमरे पातरे बलमवा का भेज देतु ना, हमरे पातरे सयालवा का भेज देतु ना। अचरा जोरी काली पैया तोरे लागो, पैया तोरे लागो मैया, पैया तोरे लागो। बहुत परेशान होइ गए बप्पा, हमार मिले नाई। अब हम कहका गोहराई, कोई देव देवता का सुमरी साई सहायता लाग जाए। तो हे काली मैया, अरे तू है भौरी ई बता रे दाढ़ी जार द हिजरी क पूत, गोबरक नाती घुनहवक दमाद, तोरे पुरखक दारी तोका काली माई डिहवार बाबा घाय ना लइ जाए बटुअर। ई बता कौने देवी देवता क भौरी चढ़त रे द हिजरी क पुतवा? बताओ रे तू नहक बिटिया भल भला है। बिना गाड़े जाब ना बताए। काट ले मरी जा दाढ़ी जार। हमरे बहिनिया कहे निमरिया पाया हस रे। हम तो जानी अकेले ही। हाँ। देखा। असो इहू फगुना में कुटाई दी हम। देखा। नाहीं रे। ई बताओ रे तोरे, तो दू में रही। 12 महीना के साल होते, 12 मार के देवता होत है। तोरे हियाँ कौन कौन देवता पूजन है, का का चढ़त है? हाँ। का हुए? ई बताओ, देखो मेम साहब, 12 महीना का साल होता है, 12 मार का देवता होता है, और 12 मेर कर पूजा चढ़त है। ई बताओ रे, ई बताओ, तो नौ पिंडही ही, तोर नौ पिंडही, तोर तो देवता छाक छाक तोर लेते हुई हैं। काट ले, उल्टा ही पुल्टा तो खड़ा है। देख ले अगर। यही मेर कर बच्चा राम का न टेढ़ हो, एक से एक देख डाले। लेकिन सुनो मेम साहब, देखो मेम साहब, 12 महीने का पूजा होता, 12 मेर का देवता होता है। लेकिन देखो, चैत में यहाँ का चढ़त है? खाली चनक साग और चनक रोटी, ई चढ़त है हमरे यहाँ देवतन के रे। हाँ, और कुआर में यहाँ का चढ़त है? हमरे, हाँ, हाँ, देखो, हमरे चढ़त है। देखो मेम साहब, कुआर में यहाँ दुई ठौरे अत्ते अत्ते जोड़िया बेल एक्के में रही, जैसे तोहरे उहे लाग है दुई पावा। सब बेलवा दुई ठौरे एक्के में जोड़िया रहते। हाँ, हाँ, वह है। अब वो दुई उका पमा तलवा में है का फुलात है सुबेरवा सुबेरवा। कोइया, कोइया या बेल, अब अत्तत बड़कई खबहा। चाहे अत्तत हो चाहे तो, लेकिन अत्तत बड़कई कहते के लाओ, ले अइबे तो। मैंने तुराई नहा, लेकिन कम तुराई नहा रे। लेकिन सुनो मेम साहब, तो देखो, ई जौन चढ़त है, और जैसे आषाढ़ के जैसे छलका पड़ा, तो का भवा, तोहरे घर जैसे रही, इनके घर जैसे रही। तो मालिन बूढ़ा बूढ़ा सलाह करे लगे, कहिन, "हे बूढ़ा," कहिन, "का होय?" कहिन, "देखो, कुंवारे से ना जजमानी का गवा नाई है, तो अब चलो, चली जजमानी टहरियाई, बताइए पूत पूजैया।" कहिन, "कसके?" कहिन, "देखो, सूप के यहाँ पंढरवा कह दो, चौडगरा कह दो, गौ माता कह दो, गुरधनिया चढ़ा, भौरी भाटा।" तो सूप सब मार जैसे पड़ा, तो तोहरे घर तो रहा, तोहरे घर जो रहा, तो कहा, "चलो देवी पाटन के यहाँ।" जब छटक छीला रहा, आ एकरे ननकैया घर जा रहा। कहिन भागो, हुआँ ना चलो, हुआँ धक्का बहुत लागत है, चलो जोखा माई थान है। और तू कहे कि पुरानी आदमी है, चलो हम लोग तेज चलबे, और साधन चल नहीं रहा, तो वही कहत है। कहे जोखा माई थाने जब आओ, कहे तो खैंची भर के लिहो कंडा, और परात भर के पिसान, और एक ड्राम भर के पानी, और अत्ते अत्ते बनावे भौरी, और वही दू ठो अत्ते अत्ते भर के बनाए दियो भाँटा। हाँ, और गुरधनिया भूजो, और लइके आए गुरधनिया देवतन के यहाँ चढ़ाई दियो, और भौरी बनायो, तो हम धइके दूनो जने पियले शुरू कर दियो। तो वही कहे। हाँ, तो हे काली मैया, अरे तुहै भौरी लै चढ़इबे, मिलाई देतिउ ना, हे मिलाई देतिउ ना, हमरे पतली ले तीरी। ए, मिलाई देतिउ ना, हे मिलाई देतिउ ना, हमरे पातर छयाल का मिलाई देतिउ ना। ए मुंशी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आ निकर जाओ पैजामा के रास्ते। अरे हे दहिजरी पुतऊ, तोहका काली माई बाबा उठाई ले जाए, डिहार बाबा भूखे आवे ठढ़ाने बटुआ ले जाए। ई पैजामा के रे रास्ते कौन चीज होत है? नहीं देख पाए मेम साहेब। देखो, देखो मेम साहेब, जब हलुनी में यह गोहरायो, और जौन जुग जमाना है कि कच्छा पहिर के लेट जात है, मैं जौन मेर के रहत है, और पैजामा खोल दे दिन, और झटपट से गोहरायो, और पैजामा लेके झटपट से भाई भागे ना। तो कल की उस्ताद नमस्ता, तो हमका पैजामा के रास्ता। ए मुंशी जी, सलम्मा। सलम्मा, सलम्मा। आ एक गोल, एक लम्बा, एक तुखा, एक तहार। तोहका आज गाड़ी डरी है सुगानगर वाले। दादा कहाँ भाग है ये? अरे भला गाड़ी दे तो हमें। अरे दहिजरी पुत्र पुरखकदार, ई क्या होता? देखो मेम साहेब, हाँ। गाड़ी दे के तो हमें बहुत खुशी होगा। तोहका डड़वा वाले खेते में यहाँ गाड़ी तोप दे। हाँ। और दुई मेर के है। डड़वा वाले खेतन में गाड़ दिया हो, लेकिन कहाँ से दिया हो? कहाँ से दिया? हाँ। बहुत मारा जाबो। अतना, अतना गाड़ देब, हाँ। अतना चिराई देब। तो अतना जो गाड़ दे। उनका चार गोड़ वाले जइहैं इसे, हाँ। उठाए के पैर मरिहैं भर्र देब। देखो मेम साहेब, सुबेरे हम जब हुआँ गाड़ी आइबो, अतना, अतना, आ हम वैसे करा करा रहे थे। ऐसे तकबे, अब जैसे घासी कहिया गयो, अब हंसिया खुरपा पहट्यो, अब वही जैसे तनी एकर बैठ गयो, अगर चुप देना काट लेबे। लेकिन मेम साहब सुनो, गाड़ी देहो तो ठीक है, दुई मेर के होत है। गाड़ी देहो मटिया में जाबे मिल, गाड़ी देहो मटिया में जाबे मिल, अब खोद काट के कुम्हार बनाई है घड़ा, अब साँझ सवेरे पानी जाबे सिनो। जी, पटक दे, छुई लेब, छुतेहरा हुई जी। देखा, हाँ, हाँ, देखा, पहिले बनावत है, लेकिन हियो है, लेकिन के जाने बनावत है तो नहीं। हाँ, छुई लिया हो, छुई लिया बो होब छुतेहरा, छुई लिया बो होब छुतेहरा। और रहब न दहवा परा। छुई लेबो होब छुतहरा, और रहब न दहवा परा, और साँझ सबेरे पानी जइहो रही जेरा हमार। पटक दे फूट जाई हो, बटोर खेतम बहाए। देखो मेम साहेब, पटक देहो, फूट जाबे, हो जाबे छीना, और रहबे दुअरवा परा। पटक देहो, फूट जाबे, हो जाबे छीना, और रहा दुअरवा परा। अब साँझ सबेरे बहार कर कहाँ ले जाई हो? खुटियानवा खेता में यहाँ बहाए अइबो। अब साँझ सबेरे घासिक जाबो, साँझ सबेरे घासिक जाबो। रहा। अरे बलमुआ हमरे सौखी, अरे सजनवा हमरे सौखी, ओ बारे गौना लइया ये सजन।